भौजी, दे दो कजरा लगाई दी तो लड़कवा का, लाओ कजरा लगाई दी। देखो सोना का कंगन लइके आए हैं दोनों लड़कवन खट्टी। दुई अखियाही नाई करे हमारे भौजी, दुई अखियाही नाई करे हन, आ तू दुई अखियाही ना करियो। नेंग नेउछावन में बढ़िया का हमहू दिहु, आ हमरे बहिनियो के दिहु अच्छा अच्छा चीज। दुइये ननदी ही तहरे, ढेर नाई ही, एक जनी तो आए नाई पाई, और हम आए ही तो हम्मे दे दियो, हम उन्हें दे दिया। बढ़िया का कौनो चीज गढ़ाई के हमरे सबका दिया। हाँ, हाँ, बहिनी, बिल्कुल दियबे। भगवान हमें छप्पर फाड़ के दू ठो औलाद दिहे हैं, त हमहू तोहरे सबका ऐसे भारी दियब, जौन मांगबू तौन दई दियबे। सलोनी के पापा से कहे हन कि नीक नीक चीज दुनो जनी के दिहो, जौन चीज दिहो तौन सोने के दिहो बढ़िया के, चाहे लाकिट दई दिहो, चाहे झुमकी दई दिहो, चाहे झाला दई दिहो, अपन दई दिहो दुनो जनी के, का करे के है। हाँ हमार भौजी, उ त हम जानित है, तू दिए लिए में कौनो कमी नाई रखबो, तू मेर हैया नाई हमार भौजी, बिन मांगे तू दई देबो, का हमरे सब जाई मांगे। हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, ई चंपा बहिनी कै साल के होइहैं? होइहैं बहिनी जौन 25-30 साल का, और केतना होइहैं? सही हमारे जीजी। हाँ रे दखिनहिया, लेकिन ई कुल काहे ते पूछत है? एकरे उमर से का तू लेन देन है? अरे दखिनहिया, का बात है आखिर? अरे हमार बड़की जीजी, उ कुल छोड़ो, तनी देखो उनका बरौनिया, बरौनिया देखो, काहे उज्जर उज्जर है हमार बड़की जीजी, जवान का जवानो है, तंदुरुस्त ही, ठीक ठाक ही, सुन्नर का सुन्नर ही, ई बरौनिया काहे सफेद सफेद होई गया, इनका बरवा काहे सफेद होई गया, बुढ़ावो नाई करी तब्बो सफेद होई गया। हाँ जीजी, ई काहे हमारी जीजी? अरे हाँ दादा, ई तो सही उज्जर उज्जर बरौनिया बाटा। ई काहे मोरी मैया, हम तो ऐसन बरौनी आज तक केहू देखबे नाई करे। अबही हमार नजरिया पड़ा ना, हम जानी नाई पौतन रे दखिनाही। क्या जाना जीजी, जवनिया में बुढ़ापा आवत हुए तो इनका। अरे भाई बता रे काटी, तहूँ कुछ भी बोले लागत है। अरे उजराए गए हुई बस कौनो कमी के नाते। का करे ओकरे बरौनिया से, क्या कितना माल लेके आई लड़कवन खत्ती। लड़की तो आज माला माल होई गई, माला माल। हाँ, ई बात तो है बड़की जीजी, ई बात तो है। हमरे सबके ननद ही एक ठो फूटी कौड़ी नाई लेके आवती। आ ललका जीजी ननदिया देखो, भर दी ही, एक पेटी अलग से लाई, सोना अलग से लाई, कंगन बनवाए के लड़कन खाती, कुल चीज भर देती लाई के, ठुस देती। हमरन के तो और पाँव उठाए ले जाए दलिद्दरी नहीं भतार काटिन, जतने पावत ही उतने कम रहत है। और इनके सबके देखो कितनी नीक और अच्छी ही, बहुत अच्छी ननद पाही ललका जीजी, बहुत अच्छी। और बहिनी, काहे नहीं दामाद जी का लइके आए, उन्हों लइके चली आवे के चाहत रहा। हाँ, हाँ, दामाद जी होते तो और माल कटती, इना ते दामाद जी के कहा थी ले आवे के रहा। अरे, ई बुढ़िया, बुढ़िया बड़ी सातिरी, बड़ी सातिर। अरे अम्मा, नाई आए पाए, उन्हें ऑफिस से नाई छुट्टी मिला था, इना ते हम ही भेज दीहिन। कहीं तू चली जाओ, जौन दाई उठावे के रहा, उ जाओ, दाई उठाई आओ। और लड़कवन खाती, एकर 10 जोड़ कपड़ा, ओकर 10 जोड़ कपड़ा, हगीज से लइके हर एक चीज तक ई पेटी में बांध दीनी। कपड़ा लत्ता जो नाई मन तोन, एक एक दू दू साल के पहिनिया वराई नाई हो हमार भौजी, अपना पहिराई ओढ़ाई। और ई गदड़वा खाती भी लइके आईनी, गदड़वा जौन बा ना, एकरे लिए खूब बड़ा बड़ा कपड़ा लइके आईनी, केकरे होई जाए। ई मिला तो चलो नीबर दूबर बा, ई मिला बहुत गदाड़ा बा। और वीडियो कॉलिंग में देखे रहन, तही ना तो बड़ा बड़ा कपड़ा लइके आए हन गदाड़वन खाती। अरे हमार चंपा बहिनी, लगौती नाई कजरा कि बतकहिए करबो दिना भर बैठ के, अबही तो रहबू 2-4-10 दिन, तो अपन बतुआई बढ़िया से भौजी से, अपने अम्मा से, हमरे सबसे, गाँव गरीब मोहल्ला टोला सबसे बतुआई बहिनी। अबही लगाई दो कजरा, सुन सुन लागत है, देखो अखियनन का। अरे बड़की भौजी, तू काहे परेशान हुआ तू? उहे करे खाती आई ही। भतीजवन केतना मुँह लागत रहा, इतना मुँह लागत रहा कि तुहे का बताई। हम रह नाई पावत रहन, जब से नन रहा, तब से छटपट, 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 छटपट हमारे जीव हुअत रहा कि कब भाग चली, अपने ई भतीजवन का अपने गोदिया में लेके खलाई ली, मना हमार भरी जाए, जानी भौजी। अरे तब बुआ भतीजा प्यार ही अलग हुअत है, त का करबो बहिनी, का करबो? ई बात त सही कही बड़की भौजी, ई बात एकदम बिल्कुल सही है कही। बहुत हम मोहाइल अपने भतीजवन का, सलोनियो के बहुत मोहाइल, त पहिले उहे त भय रही, ओकरे बाद में हम दोनों गधड़वे भय हैं। गधड़वन का त और हमार मना जैसे लगला कि से चुम्मते रही, चुम्मते रही, इतना नीक लागत हन मुअट मुअट के है इनको, बड़ा सुंदर सुंदर हमार ललका जीजी दिहिन ही हमरे सबका गिफ्ट है। लावा भौजी, लावा, जल्दी जल्दी कजरा नन का लगाई दी। आ तारे लोग कुछ गाना वाना गाई दिया, तनी धूम उम मचाई लियो। आखिर हमहू आही, हमहू के लागे कि हमरे दू ठो भतीजा है दुनिया में। तनी गाना बजाना करा हो बड़की भौजी, या दखिना भौजी, आ ललका भौजी, तनी गाओ, धूम मचाओ। लियो बहिनी, लियो, सम्हारो, लगाओ काजर पानी अपने भतीजवा का, और का चाही? दे दियो अम्मा गदहड़वा का, दे दियो, दे दियो, लगाई दिया कजरा। ई बाबू तो सूता हईन, एक जने गदहड़ू उठा हईन, उन्हें दे दियो, लगाई दिया। आओ हो हमारे गदहड़, आओ। बाबू, बाबू रे, या गुड्डवा, या सनवा। अरे हमार बच्चा, तू हंसा था हमारे लाला, तू हमारे गदहड़, तू। खिला लो हो लड़का। तोहसे ज्यादा खेलावत ही, मानत जानत ही, देख लियाओ, सामने बात है। ऐसन तो सबका भगवान बुआ दिया। बहुत खुशकिस्मत वाला है तोहार बेटउआ, दोनों बेटउआ हैं कि इनके जैसन बुआ मिली ही इन्हन का। अरे हमार दादा हो, बहुत हथवा हथवा पिराए लाग। रे मोरी मैया, बहुत तेज पिराए लाग। पकड़ो दादा एका, एका पकड़ो, बड़ा गढ़ू बा। ई का कहत ही बहिनी? अरे भौजी, सही में कही त कौनो झूठ नाई कहे था। इतना हथवा पिराए लाग कि उठ नाई पावत हमार हथवा, इतना दर्द हुए लाग। कितना मटुआई दिया का खवाए खवाए के। तनी का खुराकी कम करो, इतना नाई लड़कन बच्चन का खवाए पियंग मटुआई दे जाई कि केउ कनिया नाई ले पावे रे दादा। अरे बहिनी, ई कुल मोट पतीर महतारी बाप पे जात ही, ऐसे थोड़ी ना केहू खात में हुआ था कि अपने मर्जी से चाहे दुबरुआई दे, अपने मर्जी से चाहे मटुआई दियाओ। अच्छा भौजी, तू ता नाई मोट रही, भइयो नाई मोट रहे, ते ई बबुआ कैसा तना मोट होइगा, हम नाई समझ पाई था। हाँ? आखिर केकर पारी का? केउ ता हमरे खानदानी में ऐसन हइयो नाई है मोट का, जैसे ई मोट का भैंस होइगा है, भैंस का बच्चा लागत है। तुम्हें का बताई दादा, प्यार मोहब्बत बहुत है, लेकिन हमें का कनियावा नाई ले पाई था, ये परेशानिया है। हाँ बहिनी, ई बात तो सही कहा थो, भले तनी केहू बुरा लागे, कुल हमार ठीक है। देखा तो हम पातर दुबर, सलोनी पापा पातर दुबर, लेकिन हमार बाबू कैसे एक ठो मोटाई गया तना, हम नाई समझ पाई। केउ का ले ना, अम्मा ले लिया थी तो हाफे लागा थी, डूबे लागा थी। बताओ, अपना तो पहली बार लिया ही, उतना हाफे लागी, हम कैसे संभारी था, हमरे जेरस पूछो। उहो दुद्दू लड़िका, केहू भगवान एक्कौ ना दिया थी, हमें दुद्दू ठू दे दिया, एक्का लागे। लियो, लियो ललका मरौ जरौ। हाँ भौजी, उ तो कुल सही है, लेकिन ई गाय केकरे पे, हम ई नाई समझ पाई था। हे बड़की जीजी, कहूँ तो हा। देख दखिनहिया, अगर जो ऐसे आगे लफ्ज निकाले ना, तो हमसे बुरा केउ हुआ ही नहीं, ते आज ही याद रखे। अरे नहीं, नहीं, हमार बड़की जीजी, हमें माफ कर दियो। वह हम कहन के जाने कि तारे ऊपर पड़ गए हुए लड़का, यही नाते उ कहा ना, ललका जीजी सथवे रहा थी, वही नाते कहन, हमार बड़की जीजी, हमें माफ कर दियो। अच्छा चल ठीक है, कौनो बात नाई है, जाने कि नाई। अरे पर गए होबे कहूँ, आते बेरते पाए गए हुई हमार परछाई, तो हम का करी, ते बता हम का करी? अब हमार बेइज्जती का कहीं बुराई का खिलखिली मचवावा चाहत हूँ का? सबसे बड़ी आई हूँ बड़की जीजी, तारे ऊपर कहूँ न परा हुए, बहुत बोले वाली बन गई हूँ तारे साथ। अरे भौजी लोग गाओ, अब गाओ, कजरा लगाई थे, गाओ, जल्दी से लगाई दी फिर वो बाबू कैली, जल्दी कराओ। अरे भौजी, हमरे कुल बाटे, सिर्फ हमरे कंगन नाई है, झाला झुमकी हमरे कुल बाटे है भौजी, हमें कंगन दे दियो, कंगन बस। मांगे ननदिया कंगनवा काजर के परैया, मांगे ननदिया कंगनवा काजर के परैया। काजर के परैया मोरे ललन के खेलैया, काजर के परैया मोरे ललन के खेलैया, मांगे ननदी कंगनवा काजर के परैया, मांगे ननदी कंगनवा काजर के परैया। टीका ना देब रे, बाली ना देब रे, झुमका ना देब रे, झाला ना देब रे, देबे ना एको पैसा है, देबे ना हम एको पैसा, काजर के लगैया। मांगे ननदी कंगनवा काजर के लगैया, मांगे ननदी कंगनवा काजर के परैया। सही भौजी नाई दियाबू? अरे नाही हो, मजाक करी था हो, ऐसन कौनो बात नाई है, दियाबा हो, दियाबा, तना चौकावत रहन तुम्हें हमार बहिनी। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।